नाहीं बहिनी, काल भंडारा रहा, अब भंडारा में सब्जी पूड़ी खूब दबाई के खाई लिहन, लागत बा जैसे गैस बनि गई बा। अरे बहिनी, जाना कहाँ गैस निकरी, तिनची जीव हलुकान। लेकिन अबहीं पेटवा भारी भारी लागत बा, डमाडम भा बा फूल के। अरे बहिनी, अबहीं तिनची पेटवा खलिहान। अरे, काव कोहड़ाहिन कोहड़ाहिन महकत बाय? अरे बहिनी, अबहीं त जाए के जीव मा जीव भवा। अरे राम हो। ई त मोटकी हुआ, इहे प्रदूषण फैलाए बाय। हम तउ कही कहाँ कोहड़ाहिन कोहड़ाहिन सब्जिया महकत बाय। मने कुछ लाज शरम नाय न तोहरे, दुआरे वालन के भौंय भौंय किहे हयू। चुप रह तू अम्मा, एतना जोर गैस हमरे बनी बा पेटे में, एकदम रहाइस ही नाय ना तुमका लाज शरम के परी बा। हियाँ हम सोचत हई कैसे कई के हमार गैस निकरे, हमार जीव हलुकाए। तब तक ठूसो ठूस लगाए रहत हू मोटकऊ, काव पावा काव खाई लिया, त गैस न बने? कहाँ काव खाए रहन अम्मा, उहे नेवतवा में गई रहन भंडारवा में, त उहे पूड़ी सब्जी खाए रहन। हाँ, हाँ, त फ्री के सब्जी पूड़ी पाए रही होबू, खूब दबाए के रेले होबू, तब गैस न बने? अम्मा, अम्मा। का बा मोटका? अम्मा। जा मोटकी। मारिस एकदम दिमाग खराब कइ दी। अम्मा, ज्यादा नाई खाए रहन, बस 25 पूड़ी त खाए रहन है। हाँ? हमें लागत अम्मा, पुड़िया सब्जिया के सथवा नुकतिया नाई मिली रही, तबे गैसिया बनी बाय। हाँ, सब्जी पूड़ी खाए है त ई हाल भा बा, और कहूँ नुकतिया खा लेतू तब का जानी का करती। अम्मा, अम्मा। अम्मा आयु ना मोटकऊ। अम्मा। जा मोटकी, मारे बा एकदम खड़ा हुआ भारू किहे बाटे। जाई चली जाई बहिनी यहाँ से, नहीं तब्बे हमार जीव निखरी जाए। अरे त काव करी अम्मा, का हम जान के करत हई? जब गैसिया बनी बा पेटवा में त निकरत बाय। गैस बनी बा मोटका त काहे ना जाके सिरका उरका पी लिया तू? सानी त होई जाए पेटवा तोहार। मारे है एकदम अंदुअर मचाए है। सिरका? कहो अम्मा, सिरकवा पी लिया त गैसिया मिटी जाए? हाँ, हाँ, मिटी जाए, काहे ना मिटे? लेकिन जमुनिया का सिरका पियो, जमुनी का मोटका। हे अम्मा, कहाँ धरे हऊ सिरकवा? बतावा, हम जाई पी ली एक आध बाल्टी। हाँ, त हम कहाँ धरे हई मोटका सिरका बनाई के? तू नाई धरे हऊ? हाँ अम्मा, परुइया एक्को जमुनिया ना मिली रही, त कहाँ सिरका फिरका बनाई पाए रहन? तेवरसा वाला बनाए रहन, त एक दिन चटकीला आई मांग के लइके चली गई, उनका दइ दिहन बोतलवा सहित। हाँ, हाँ, तू त दाता दानी भई रहत हू मोटका, गउँवा भरे में बटनी बाँटा, अपनी ताई रहे चाहे ना रहे। अरे अम्मा, केहू के परेशानी रहे, पेट पिरात रहे त मांगे त दियबै न करी। हाँ, त जैसे दियत हू जा, तुहू ऐसे मांगी लावा। तोहरे त बावन सहेली हइये हइन गउँवा भरे में। जा बहिनी दीदी खिया झुझुआ, जा मांगी लावा। जैसे पकौड़िया, कचौड़िया खाए चली जात हू, पूड़ी पकौड़ी छानत टोला भर में पहुँचित रहत हू। जा, सिरकवा मांगी लावा। ए बहिनी, केहू जनी जमुनी सिरका धरे है हो? अम्मा, अम्मा, अम्मा। का बा अम्मा ती है मोटका? अरे अम्मा, अबहीं तिनची तिनची जान लिया जीव मा जीव भवा। भाग मोटकी, तोरे लगे खड़ा हुआ बेकार बाटे। जाए खुसुक जाए बहिनी, नाहीं अब्बे हमार सांस फूले लागे हियाँ। देखती हऊ बहिनी, बूढ़ा हमार जवन में अन्य कुरा सकवरतिया हैं, जैसे लागत बा इनके गैसिये नाहीं निकरत। आई हाँ बहिनी, गैस हुए जब बनी बाटे त निकरबै करे। अब एहमा शरमाए वाली कवन बात बा? अब गैसियो ना निकरे बहिनी ना, तब मनई दुनिया बीमारी होई जाए। अरे बहिनी, अबहीं के जाए तिनची जीव मा जीव भा, लेकिन बहिनी अबहीं बा गैसिया, अबहीं बा पेटवा में। हाँ? कहो बहिनी, पूरा जमुनिया के सिरकवा पी लिया त गैसिया मिटी जाए। अब बूढ़ा हमार कहत हइन बहिनी, लावा जाई टराई करी त। जरे जाए बहिनी, अब की हमरे जमुनी के सिरकवा ना आए ना। अचार बनावे के टाइम नहीं, जब बेचे आवत है बहिनी लइके, उन्हीं से लेहे रहन है। वो बहिनी अचार वचार सौन के खतम कई दिहन, उहो ना बचा, बनाए त जाए त उहे पी ली। चलत है बहिनी गउँवा में बहिरी, अब केहू न केहू त धरे न हुए जमुनी के सिरका, मांग के पी ली अब एक आध गिलास। अब अगर बहिनी मिल जाए ना त काल लोटा मारी लई जाब। हाँ बहिनी, तौने इकट्ठे कुल गैसिये खतम होइ जाए। जाई देखी बहिनी, ललकी दखिनाही त हर साल जमुनी के सिरका बनावत हिन, वनहन की जान धरे हुए। हाँ, हाँ बहिनी, जाई सिरका उरका मांग के पी ली, पेटवा सही होइ जाए। ना बहिनी, रात बिरात अगर पेट हड़बड़ाए हमार, त यह जान ले बहिनी, रात में बहिरे जाके हमार हिम्मत ही नाय कहत। बिना केहू के लेहे बहिनी हमार हिम्मत ही नाय ना कि हम खेते चली जाई रात में। हमार बूढ़ा ऐसी हैं बहिनी कि उठबो नाय करती रात में, कहिए हम ना जाब जा। त बहिनी, जमुनी के सिरका हेरब बहुत जरूरी बा। चाहे पूरा गाँव हमका हेरे के पड़ जाए बहिनी, त हम पूरा गाँव में हेरब, लेकिन जब तक जमुनी के सिरका मिले ना, तबले लौटब ना। बसवरिया मा बोले सियार, रतिया डर लागे। हो बसवरिया मा बोले सियार, रतिया डर लागे। डरतई डरत सखी सासू के जगाए, डरतई डरत सखी सासू के जगाए। सासू रानी ने किया इनकार, रतिया डर लागे। हो सासू रानी ने किया इनकार, रतिया डर लागे। अरे बहिनी, का बताई, लागत बा जबले सिरकवा ना पियब ना, तबले नीक के हमार पेटवा साफ ना होए। जात हई बहिनी, आज चाहे जहाँ से हमें सिरका जमुनी के हेरे के परे, तो हम हेर के पियब जरूर। हमरे घरे बहिनी रोज एक बोरिया भुट्टा आवत है, और रोज हमार बूढ़ा निकोलिहैं, रोज एक भरेला चुरइहैं, लेकिन जब कहा जी एक्को भुट्टा जीभी धरे के पाई हम? जैसे भुट्टवा चुरे बहिनी, तैसे यस एकदम दलिद्दरवन खान कुल लोकि लइहैं हमरे देवरवे वरवे कि तुमसे का बताई। और जब हमार बूढ़ा चार चार भुट्टा अकेले खाए जाथिन बहिनी, तब वो सब तो गेदहरा हुए। यही के मारे हम कहन, हे बूढ़ा, आज हम चुरवा भुट्टा ना खाब, आज हमार अलगे दइ दिया, हम आपन भूज के खाई लेबे। बहिनी, दुई भुट्टा काल का हिस्सा, दुई भुट्टा आज का हिस्सा, चार भुट्टा दे रही बूढ़ा, आ एक भुट्टा घलउआ दइ दे हैं। ये भूजत हई बहिनी, आ बढ़िया करियवा नून धरे हई, नेबुआ काट के धरे हई, अब खूब रगड़ रगड़ बढ़िया मस्त गरमे गरम भुट्टा में, तब वही लागे मजे से खाब। आ हमरे कल्लू के बप्पा बहिनी लाए हैं पेड़े महका तूरा दशहरी आम। हाँ, एकदम बहिनी पाक के लइहाई गवा बा। अब बहु मीठ आम बा बहिनी, बहु मीठ आम बा। एक आम खाई लेबू बहिनी तो तू दिन भर खाना ना खाबो। हाँ? अब आज खाना बनउबो न करब बहिनी। एक भदेला भुट्टा चुराए हैं बूढ़ा, सब खाबे पीबे करिहैं, आम खाई खाई लेइहैं, खाना केहू खाबे न करे बहिनी, बनाई दिए तो ऐसे धरे रहे। आ का करे, अन्न खराब करे। दखिनहा, ए दखिनहा। अरे मोरी माई, जीजी हुई का? अरे बहिनी, भुट्टवा ही भूज के धरे है, अमाओ धरे है। अब्बा जीजी देख लेइहैं तो तुरंते मांगिहैं। हाँ बहिनी, बहुत अहाही है, बहुत अहाही है, बहुत अहाही मेहरारू है। अब्बा मान लिया यहीं धरे रही, देख लिए और ना दी ना, तब टोना लगाए चली जइहैं। हमारे कुल घरन का पेट झराई लागे। हाली बहिनी, हाली हाली लुकवाई दी, तब ने देखे ना पावे जीजी। बोले तो लुकवाई दिहन बहिनी, अब जवन भूजत है ये का काव करी? चलत है तसला सहित एहू खटाई देब, नहीं देख लेइहैं तो कच्चे मांग लेइहैं, उनका कौनो भरोसा नाई ना। हाँ, अब भले बा। अरे दखिनहा बहिनी, हायू नाई का घरा मा? हाँ जीजी, आवा। अरे बहिनी, कहाँ भिरान रहिउ, कब से गोहरावत हई, नाई बोलत रही। कलुआ बप्पा फोन आए रहा जीजी, उहे फोनवा बतलाती रहा ना, तबे ना सुनन तोहार आवाजिया। बैठा जीजी, बैठा खटियावा पर। का बैठी दखिनहा बहिनी, हमरे बहुत तेज गैस बनी बाय। अरे बहिनी, का बताई, आज हमार बहुत हालत खराब बाटे, ये जान लिया, बहुत तेज गैस बन गया बा बहिनी। कल यहाँ वही भंडारवा में जौन पुड़िया खाई लिहन है, उहे नुकसान कई देहे बा। जा दीदी, एकदम न कोनो ना दे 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 रांध। का जीजी, इहे करे आए रही हो हमरे खिया? का करी दखिनहा बहिनी, जब गैस बनी बनी करत बा, अब कैसे रोकबई करी? अरे तो जीजी, दवाई ववाई ले रहे हुआ तू? दवाई हेरत बहिरियान है बहिनी, वही ताई ताई है तोहरे घर। तो कहो जीजी, हम कौन एमबीबीएस डॉक्टर भए है, आए है हमरे खिया दवाई हेरे? अरे बहिनी, उ दवाई ना, घरेलू दवाई लिए आए है, देसी दवाई। जमुनिक सिरका धरे है दखिनहा बहिनी, जमुनिक सिरका, वही दई दिया तू तो पी ली, तो हमार गैसिया सब निकल जात। ए जीजी, तुहू जवन बात कहियो, जामुन खा के मिलती नाई ना तुमका, जमुनिक सिरका कहीं कहाँ से धरे रहबे, ए नहीं तो। अब बहिनी परुइया तो ढेर के लइके आए रहू बीन के, अब कहत रहू सिरका बनउबे कहे, तो बनाई ना है। कहाँ जीजी, एक टोकरी जामुन लाए रहन है, उहो गारे गुरे आधा बोतल भवा रहा। अब ओका जब खौलायन तो ओहमा का आधा बचा, आधा का आधा बोतल बचा बना रहा, आ उहो यही दवाई सवाई में खतम होई गवा। तो माने तोहरे नाई न बहिनी का जमुनिक सिरका? नाई न जीजी, हुआ त का हम दी थी न तुहका? आखिर कौनो चीजिया मांगत हुई तो इनकार करी थी, तुरंते दी थी। अब नाई न तो कहाँ से देबे करी? अरे बहिनी, देखा धरे हुआ पुरान धुरान कौनो बोतले उतले में परा हुए, आधे गिलास दे दिया। और या तो जीजी कहाँ से धरे रही, जब बनाए नाई है, ये परुइया बनाए रहन, तेवर से बनाए नाई रहन। अब कहत तो है थोड़ी के रहा, वो खतम होई गवा। अरे जैसे नैहरे वैहरे से ले आए रही हुआ बहिनी, धरे हुआ कहूँ भुलाए गए हुआ, टाँड़े वाँड़े बहाए दे हुआ, तो देख लिया। हमारे नैहरे वैसे ना जमुनी समुनी के पेड़ बाटे, और हमारे नैहरे के बनवाइए बाटे, केउ बनवइयो तो नाई ना। भौजी हमरे बम्बई में रहत हिन, हमार माई बाटे, ओका देखावे नाई करत, तो के सिरका फिरका बनावे? तो नाई ना दखिनहा बहिनी, एक्कौ चिम्मच नाई ना? अरे जीजी, एक्कौ बूंद नाई ना, चिम्मच के तो बतिये छोड़ दिया। अच्छा हे दखिनहा बहिनी, गन्नवा वाला सिरकवा धरे होतू, तुहइ दइ देती। हमरे एक्कौ सिरका नाई ना जीजी, राम धे गंगा माई कसम, नाई धरे है जीजी, नाई तुहका ना दीती, तुरंतइ दीती जीजी, अब्बे हम निकाल के। आ कहो दखिनहा बहिनी, एतनी टेम होइ गए, खाना वाना नाई बनायू का अबहीं? चूल्हा उल्हा नाई बरत बा? आज हमरे कुल घरे उ भूखा है जीजी, उपास है। आज हमरे केहू खाए वाए ना, एक मारा नाई बनावत है। अरे बहिनी, आज का बाटे कुल घरे भूखा है दखिनही के? सनीचर है जीजी, सनीचर। सनीचर का हमरे खाना नाई बनत, हमरे केहू नाई खात सनीचर का। कहिया से बहिनी, कहिया से तोहरे सब सनीचर भूखा रहे लाग्या? पहिलवा तो बनावत ही रही हू। ए जीजी, एक जने बाबा आए रहे, कहिन सनीचर का खाना ना बनावा करा, सनीचर का खाना बनाई लियत हू तो दुआस होइ जात है, तबे तोहरे घर मा तरक्की नाई होत बिया। आ सनीचर का खाना खाए बंद कइ दिया, तब तोहरे घर का खूब तेज तरक्की होए। फुरे दखिनाही, और का जीजी, बाबा कहत रहे कि एक साल खाली सनीचर का खाना खाब बंद कइ दिया, देखा तोहरे घर मा सबके नौकरी लाग जाए, तोहर घर दुआर बन जाए, सब कुछ होइ जाए। देखा दखिनाही का केतनी चालाक बा, अपना बाबा से पुछाई लीस, हमका नाय बताइस। हमहू बताए दे होतिन बहिनी, त हमहू पूछ लीत बाबा से, काहे से हमरे घर मा नाय तरक्की होत बाटे। केतना रुपया आवत बहिनी, एको पता ही नाय चलत कहाँ चली जात बा। का बताई दखिनहा बहिनी, बड़ी आशा लगाए का आए रहन कि चली दखिनाही किहाँ, दखिनाही जरूर धरे होए सिरकवा, लेकिन हम कहते हुए ये नाय ना। नाय ना जीजी, एकदम नाय ना, नाय तो दइ दी तब तुमका तुरंते। चला फिर ठीक बा बहिनी, जब नाय ना तो नाहिन सही, जात है केहू का और खिया देखब। हाँ जीजी, जा गउँवा भर में पूछा कि जान केहू ना केहू खिया मिलिन जाए। हे जीजी हे, ललका खिया चली जा, ललका बहुत सिरका उरका बनावत हिन, जमुनियो के बनावे, गन्नवो के रसक बनावे, कुल कुल के बनावत हिन। उनके तो बने बने छतप धरा रहत है डिब्बा में भरी भरी बोतले में। उनका बूढ़ा मटकवा में भर भर धरे रहत हिन। अच्छा मने ललकी खिया मिल जाए आए। पक्का जीजी, ललका जीजी धरे होइहैं जरूर सिरका, अब दइ दइहैं तुमका, जा मांगा। चला ठीक बा बहिनी, जात है फिर ललकिन खिया मांगब। अच्छा हे दखिनहा बहिनी, तोहरे खेतवा में भुट्टा बहुत भा बाटे, ऐसे ही हमरे जान टूटबो करत है, भुट्टवा नाय धरे है एक्को दू ठू, वो तो दइ देतू बहिनी भूज के खाए के ताई। आवा लीला देखा बहिनी, पेट डमा डम भा बा, गैस बनी बा, अब भुट्टा मांगत है। का कहती है दखिनहा बहिनी, का सोचे लाग्यो? हुआ तो दइ दिया दुइ ठू। हाँ जीजी, भुट्टवा हमरे तैयार रहा, लेकिन कुल सियरवा ही खाई लिहिन। और जौन बचौ रहा, कुल बड़ैलवा नोच नोच खाई लिहिन, एक्को भुट्टा नाय बचा बाटे। वह डठवा काट काट लाई थी भैंसिया खवावे के ताई। कलिहा तो देखेन बहिनी, तोहार बूढ़ा एक बरिया भुट्टा तूर के लइके आवती रहिन। और तू कहती हो भुट्टा वही नाय हमरे में बाटे, कुल सियरवा ही खाई लिहिन। अरे जीजी, तब तू जानिन नाय पायो, भुट्टा नाय रहा, और वही भुट्टवा पतिया रही, वह कुल भर के लइके आ रही, जौन बड़ैलवा खाए खाए गिराए रहे। अच्छा, हम जानी भुट्टवा या बहिनी। नाय जीजी, नाय ना, एक्को भुट्टा नाय ना। नाय तो दीत, सोचे रहन जीजी बैठाए है अब कि जीजी खिया एक बरिया भुट्टा पहुँचाउब, लेकिन जीजी जब होता ही नाय ना तो काव दी। काहे विश्वास ना परे जीजी, वह जवन सियरवा नोचे नाचे रहत थोड़ा था छोड़ दिया थे एक दुई दाना, वही लाए के भूज के तो धरे रही तो लड़का हमार खात है। चला ठीक बा बहिनी, जब नाय ना तो जात हई। भतार काटव नहीं के, देखा केतना झूठ बोलत बा दखिनाही। अबहीं हम कलिहा देखे नहीं कि परसों देखे नहीं, एक बुढ़िया एक बरिया भुट्टा तूर के लावती रही, और रहिया मिली रही बहिरा काकी, मांगे लागिन तो दुई भुट्टा निकोल के दिहिन ही, और बढ़िया बाकायदे दाना परा रहा, मजे का एक एक हाथ का भुट्टा रहा। ई कहती बाटे कि एक्को भुट्टा वही नाय ना। क्या घुघुट्टा हो, जैसे हमें ना देती है एक्को भुट्टा ना, वैसे जैसे भुट्टा खा वैसे तोहार पेटा झराए। और तब और बहिनी सिरकवौ नाय दिहिस। मोटकौ नाही तो चली अइहे मुँह उठाए के मांगे, जैसे लागत इन्हीं का कुल बने धरे है, है नहीं तो। सिरकवा तो धरे न है बहिनी, दुई बोतल सिरका भर के धरे है जमुनी गए, लेकिन दिया बना। काल भंडारा महके पूड़ी चराए चराए जौन खाए हैं खूब दबाई के, खाबो किहे रहिन बहिनी और परसायु के लइके आए रहिन। रतियो में खाइन दुई दाईं तीन दाईं, तब के आइन घरा लइके आइन तब उहो खाइन, और धरे रही होइहैं बसेउरा खाए होइहैं, तो का होए पेट न फूले? चलिए इनका सिरका दी, जाए पेट फुलाए घूमे गाँव भर में, हेरे सिरका। इनका हैया माई पकड़ के लइके जाए। दहिजरा पूते, एतनी लकड़ी गांज गांज धरे रहे ने, कुल हमार लकड़िए चोराई लइ गयो कौनो। अरे तो देख लिहे होई थी ना, लकड़ी लइके जात, तो यही उनका दुनिया पचहर कुल काढ़ लेत। हाँ, बताओ बहिनी, मरी मरी जंगल में जाए जाए यही घामे में लकड़ी काटे रहन, और लाई लाई ढोए ढोए धरे रहन, ये बरसाते में हमरे कामे आए, तवन होत देखा, उछिन्नी गाड़े, दहिजरा क पूते, भतार काटी, हमार कुल लकड़ी ढोए लइ गइन। इहे तीन लकड़ी बचाए हैं, बाकी कुल लकड़ी हमार ढोए लइ गइन चोराए चोराए भतार काटिन। आ जैसे कुल ढोए लइ गइन, वैसे इहो ढोए लइ गए होतिन। का करे छोड़े हैं तीन लकड़ी? एका छोड़ देहे हैं अपने माई दादा क फूँके के ताई। ये का भा ललका बहिनी, केका गरियावत है? का बताई जिज्जी, एतना मेहनत से हम जंगल मा से लकड़ी काटि काटि लाके गांजे रहेन, देखत हयू हमार कुल लकड़िया ढोए लगे, का जनी कौन दहिजरा क पूत। हाँ, तौ रे ललकी, ओनहन बिचवा हम देखे रहन ढेर लकड़ी गांजे रहे तैं। अरे दीदी, कम नाय, दुइ तीन टाली लकड़ी रही, जानिउ? आ चुप्पे चुप्पे का जानी कौन दहिजरा क पूत कुल हमार लकड़िया उठाए लइगा। अरे तो बहिनी, का दूर का मनई लइके गा होइहें, सब यहीं आसे पड़ोस वाले लइके जाएँ, दूर वाले थोड़े चोरइहें तोहार लकड़िया। चाहे जे लइगा होए जीजी, अगर हम देख ले होइत ना, तो यहीं दनिया पचहर काढ़ लीत वके। हाँ, हे भगवान, वही निहादी बाटे, जहाँ गई राधा रानी, तहाँ परे पाथर पानी। आए रहन सिरका मांगे, और देखत है ललकी वैसे अंगार भई बा, अब कैसे ऐसे कही। छोड़ा जाए दिया हो ललका बहिनी, लइ गए तो लइ गए, का तोहार करम किस्मत लइ गए, भगवान तुम्हें हाथ गोड़ देहे हैं, फिर से काटी लायू। अरे हाँ दीदी, जस तू कहती है, देखत यहाँ बरखा के दिन आइ गवा बाटे, और दुनिया टहल खेते में होई गए बाटे। देखत हऊ हमार उर्द वैसे कुल वही खेते में झर जात बा, ना तूर पावत है। अब चली खेते टहल देखी कि चाहे लकड़ी काटी। उन्हन बीचे फुर्सत ही रही, नाहीं रहा खेते में कुछ करे का, तो काट काट लाए के गांज दे रहन। अब हमें मौका बाटे लकड़ी काटे का। अरे है दिया बहिनी, ना लकड़ी रह गए, से बनाई ली हो। हूँ गजबे हऊ जीजी, देखत हऊ गैस केतनी महंगी बाटे। 6 महीना होइगा हम खुदे ना गैस भरवाए पाए हई, तो गैस खाना बनाई लिया। बहुत जरूरी काम से। किंतु तै हमका हेरते हो दीदी, इतनी दूर हेरत हेरत चली आई। अरे मोरी माई हो, अबहीं किंचित जीव मा जीव भवा। जा बड़की दीदी, यही ताई हमका हेरत रहू कब्बे से। का कही ललका बहिनी, कलिया वही भंडारवा महके सब्जी पुड़िया जब से खाए लिहन, तब से हमार पेट फूल आवा, का जानी कैसे। सबेरवा से बहिनी ऊ गैस बनी बा हमरे, ऊ गैस बनी बा, तुमसे का बताई। तो जीजी चौराहा चली गई होतू, डॉक्टर के देखाए के दवाई ववाई ले लिहे होतू। तो का डॉक्टर खिया जाई बहिनी, जब गाँव में दवाई बाई तो। अरे जीजी, गाँव में के दवाई दिए लाग? अरे बहिनी, गाँव में दवाई ना बिकती बाटे, हम जवन दवाई हेरत हई ना, वो गाँव में मिलबई करे, बहिरे ना मिले। देसी दवाई हेरत हई, देसी दवाई। कवन देसी दवाई जीजी? ए ललका बहिनी, हमार बूढ़ा कहत रहिन कि जमुनी के सिरका हुए त उहे पी लिया, मिट जाए तोहार पेटवा। त उहे हम जमुनिया के सिरकवा हेरत हई। अच्छा, हाँ ललका बहिनी, धरे हुआ तू तो दइ दिया तू एक आध लोटा हमहू का सिरकवा। चुप रह तू जीजी, हम कहाँ सिरका फिरका धरे हई, हम वैसे ना हम अचार वचार बनाई थी। नैहरे चली जाई थी, हमार माई बनावे धरे रहता अचार, वैसे उठाए लाई थी, कामे नाहीं लागत सिरका फिरका के। जमुनी का जीजी, हम गन्नवा वाला सिरका बनाए धरे है, एक्को सिरका नाहीं धरे है जीजी, नाहीं दे दी तब तुमका। का हो ललका, सिरका बेचती है का? कब से सिरका सिरका कहे है? नाही चटकीला जीजी, ये नहीं बड़की जीजी सिरका हेरती हैं। ए चटकीला बहिनी, तू धरे है जमुनी के सिरका? वो तो दे दे तू बहिनी, चाहे आधा गिलास। हमार पेट एकदम बहुत खराब हो गया बा बहिनी, इतना तेज गैस बनी बा कि तुमसे का बताई। अरे जीजी, सिरका तो हम धरे रहन जमुनी के, वो ढेर के धरे रहन, लेकिन सब खतम हो गया बा जीजी, बचा ना है एक्को। और जमुनिया के सिरकवा बहुत फायदा करत है गैसिया के ताई, सही कहती है। वही के मारे तो हेरत है बहिनी, कहूँ मिली जात आधा गिलास तब हमार काम हो जात। तो का इतना हेरती हो जीजी? दुनिया न जामुन फरी है बगियवा में, काहे न जा तू हिलाए लो तू जामुन, और लाए के बने डरावा सिरका। वो पहिले के जमाना जाए दिया जीजी कि चाहे जेकरे घरे चाहे जौन मांग लियत रहू मिल जात रहा। अब के जमाना के मनई मतलबी होई गए हैं, अब न पउबू केहू खिया कुछ। सही कहू चटकीला बहिनी, गाँव भर में सिरका मांगेन, लेकिन जब कहाँ केहू जमुनी के सिरका देहे हुए, का गाँव भर में सूखा पड़ गया बा बहिनी, केहू जमुनी के सिरका ही नाहीं ना। अरे जीजी, अब का बताई तुमसे, न जाना तबे ठीक बाटे। न जानी जाबू जीजी तो झगड़े करे लगबू जाए के। अच्छा कहो चटकीला बहिनी, केकरे बगिया में जामुन फरी बा? हो देखा, अरे जीजी, पुरुब बगियवा मार जामुने जामुन लदी बा, पच्छू बगियवा मार जामुने जामुन लदी बा, और करौंदिया मारे के जामुन लदी बा, बंदराही बगियवा में बहुत जामुन फरी बा, चाहे जहाँ से हिलाई लावा जीजी। सही कहती है चटकीला बहिनी, दुनिया जामुन फरीन बाटे, चलत है हिलाए लाव दू चार टोकरी, अब बढ़िया बनाउब सिरका, पियब खूब ढक ढकाए के। ए जीजी, हमरे बूढ़ों के बहुत गैस बनत है, चला हमहू हिलाई ला एक आध दुइ झउआ, अब बनाई दी हमहू सिरका। ललका बहिनी, तू चलबू कि ना चलबू? काहे ना चलबे जीजी, साथ मिला बा। चला यही लागे हमहू चांस मारी ली, ले आई बनाई ली सिरका ढेर कुल्ले। तो ललका बहिनी, शुभ काम में देरी काहे, चला फिर यही लागे। अरे तो जीजी, झउआ वो लियबू, जमुनिया हिलावे ताईं लग्गिया लियबू कि वैसे चलबू? ए चटकीला बहिनी, तो लग्गिया होबइ करे। हाँ जीजी, लग्गिया तो हमरे हइये रही, लेकिन मंगनी लइ जाए लइ जाए हमार लग्गिया सब टूट डराइन। तब का होए बहिनी, लग्गिया तो हमरे नाई ना। हे ललका, अगर लग्गिया होए बहिनी तो चला लइ लिया, जानी हमरे लग्गी नाई ना। हमरे वही मड़इया पे एक ठो पुरान पुरान लग्गी धरी रही जीजी, पता नाई टूटी गई कि बची बा। चला देखी, होए तो लेहे चला। भाग्य पउबा ना गली, भाग्य पउबा ना गली, जही दिन अइहैं मोर सजनवा, भाग्य पउबा ना गली। हो जही दिन अइहैं मोर सजनवा, भाग्य पउबा ना गली। हो भाग्य पउबा ना गली, भाग्य पउबा ना गली, जहिया अइहैं मोर सजनवा, भाग्य पउबा ना गली। हे जीजी हे, चला वैसे दखिनाही के बलाई लिया जाए, उहो कहूँ जात है तो अपने सबका बलावा। से चलती ना दखिनाही घरा कहीं, चला वहू के बलाई लिया जाए, वहू के सिरका नाई न जमुनी के, ले आवा उहो बनाई लिया। कहो बहिनी, का जनी हमहिन का नाय फरियात बा कि तोहरे सबका नाय फरियात बा? ई केथू का पियर हुआ है? अरे जीजी, तू जे चीन्ही नाय पावती है, जमुनिया तो हुआ जीजी। जमुनिया या? तो एक्का तो जमुनिया नाय फरी बा बहिनी हमा। हाँ जीजी, हमा एक्का जमुनिया नाय फरी बा। अरे तो जीजी, अबहीं तो बगिया में हलती नहीं है, पूरा जंगलवा परई बाटे। चला देखा और दूसरे कौनो पेड़े में फरी होए। तोहरे सब जनी से कहत रहनी हरी जामुन नाय फरी बा। वही बंदराही बगिया में चला, बंदराही बगिया में, वहमा खूब जामुन पाकी बा। तब बले कहाँ रही दखिनहा? तब बहिने पूछत रहन त नाय बताई, हम कहन कौन वरी चला जाए। आज तोहरे सब जनी यही वरिया सोझियान रही तो हम कही कि जौन फरी हुआ यही रिया जमुनिया देखे हुआ, तबे जाती है यू। जा दखिनहा बहिनी, तुहू गजबे है, कब से पूछत रहन जमुनिया कौन वरिया पाकी बा, बतौती नाय रही हो। तो का करी, हम कहन चला कौन वरी घुसरी, फरी हुए तो फरी हुए, ना फिर आगे देखा जाए। आने जीजी, ये हरिया चाहे तो पूरा जंगलवा छानी मारबू, एको जामुन न पौबू। चला वही बदराही बगिया में, अब्बे देखा, ये सा जामुन पाकी है इनमें ना कि जेवना जवाब ना है। अरे जीजी, जब दखिनहा कहत है बंदराही बगिया में पाकी बा, तो चला वहीं देख लिया जाए। चला बहिनी, बंदराही बगिया में चला, जमुनिया मिले चाहे जहाँ मिले। हो चली जाऊंगी औरंगाबाद, हमारा कोई क्या करेगा। हो चली जाऊंगी औरंगाबाद, हमारा कोई क्या करेगा। थाना मोरा नैहर, तहसील ननियाउर। थाना मोरा नैहर, तहसील ननियाउर। हो लखनऊआ में मेरा ससुराल, हमारा कोई क्या करेगा। हो लखनऊआ में मेरा ससुराल, हमारा कोई क्या करेगा। हो चली जाऊंगी जहानाबाद, हमारा कोई क्या करेगा। हो चली जाऊंगी जहानाबाद, हमारा कोई क्या करेगा। अरे दखिनहा बहिनी, जहानाबाद जिन जाऊ ना, कलुआ के बप्पा हेरत हेरत परेशान होइ जइहैं। हाँ जीजी, चला पहले जामुन हिलावा, तब जहानाबाद जाऊ बाद में सब जनिया, नहीं तो। हमार मन कहा जीजी फुराए हम एक दुइ दिन की ताई हेराए जाई, कहूँ चली जाई। अरे कलुआ के बप्पा हेरत हेरत परेशान होइ जाए। ऊ काहे दखिनहा बहिनी? चुप रहा तू जीजी, एकदम कचुआई देहे हैं कलुआ के बप्पा। अरे का होइगा दखिनहा बहिनी, तू तो कलुआ के बप्पा के बड़ी तारीफ करती रही हो। हमरे कलुआ के बप्पा एतना नीक है, हमरे कलुआ के बप्पा ओतना नीक है, मार बखान करत नाई थकत रही हो। अब का होइगा? अरे तो बहिनी पहिलवा तो नीक ही रहे, अब बिचवा में आइके खराब होइ गए। हे दखिनहा बहिनी, इतिहास गवाह बाटे कि मनसेधू सबका बेकार रहत है, चाहे केतना नीक रहे बहिनी, तब मनसेधू में कमी जरूर होइ जात है। सही कहे जीजी, आपन मनसेधू केहू के नाई नीक लगते, आ दूसरे के भले नीक लागे। आ चटकीला जीजी, एक बात यह सही बा कि कौनो मर्द का आपन मेहरारू ना नीक लगती, दूसरे के मेहरारू भले नीक लागे। हाँ बहिनी, एकदम सही कही। अच्छा आवा जीजी, आवा हाली हाली, नहीं हम बगिया में हाली जावे तो हेराई जाब, तोरे सब जनी पौबो न करबो, तब कहबू का जानी कहाँ चली गई दखिनहा। चली जाऊंगी जहाना जिज्जी, झप्पा झप्पा जामुन, झप्पा झप्पा जामुन। ए जिज्जी, चढ़ी जा, चढ़ी जा जिज्जी, हिलाई ली हाली हाली, हमरे सब बीन ली। का कहू चटकीला बहिनी, हम चढ़ी जाई? गजबै है बहिनी, सुने है जमुनी के डार बड़ी दरदर रहत है। पता लागे इतनी मोट की हई हम, चढ़ी जाई, पेड़वे बहराई परे। और यह जिज्जी तो इतना नाय कमजोर होत है कि तोहरे चढ़े से टूटी जाए। नाही जिज्जी, चढ़ियो ना, जमुनी के पेड़ बहुत दरदर होत है, और कौनो डारी चढ़ जाबू ना तो खर्रा से भुइये मार परबू। अरे बहिनी, बड़ी नगीचे नगीचे जमुनिया लटकी बाटे। चल तू ना खलवा खलवा वाली वैसे तूर लिया जाए लटक लटक। यह डरिया पकड़ के हिलावा जाए, अबे खुदे जमुनी जामुन गिर जाए। ये हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अब का होइगा दखिनाही? ऐसा ना हिलावा जिज्जी, नहीं तो भुइयें में जतनी जमुनिया गिरे सब धुरियाए जाए, माटी लाग जाए वहमा, एक्को काहे लायक न रह जाए। जमुनिया की तरह पल्ली बिछाई लिया जिज्जी, नहीं तो का दू ठो धोती फैलाई दिया, तवने कुल जमुनिया वहीं पे गिरे और बीने का ना पड़े। वो धोतिया उठा लिया जाए, बढ़िया बटुर जाए एक्के दाम कुल जमुनिया। अरे हाँ दखिनहा बहिनी, दिमाग तो बहुत बढ़िया लगायु, लेकिन पल्लिया लाए कहाँ हयु? और ना धोतिये लाए हयु। ये तो चटकीला जिज्जी कवन कही गउँवा बहुत दूरी बाटे, चली जातू यहीं अगवा केहू खिया पाई जातू, एक आध पल्ली उठाई लौती। बारिश का ये मौसम आवे वाला बा, बहुत मनई पल्ली वल्ली खरीद के धरे हुई हैं, छानी छप्पर छावे ताए। उठाई लावा, जमुनिया बीन लिया जाए, तो ले चल के दे दिया जाए। ई शुभ काम बहिनी तू ही जाए के करा, मांगा मांगा में तू ही तेजी है, तू ही जा मांगा। देखा चटकीला जिज्जी, ना लावे बा पल्लिया त ना लावा। अब झूठे हमका ताना जिन मारा करा, बताई देत हई, हाँ। का मांगे गए रहन तोहरे खिया, का गए रहन? अब केकर खिया का मांगे जाई थी? वो तो जब देखा तब। काहे ना मांगे तू बहिनी, रोज तो पहुंची रहा तू मांगे। हे चटकीला जिज्जी, हमरे मिर्चा ना दे दिया, हे चटकीला जिज्जी, हमरे तेल ना दे दिया, हे चटकीला जिज्जी, हमरे मसाला ना दे दिया। केकरे नाय नून तेल घटत, के नाय मंगनी मांगत अड़ोसे पड़ोसे में? बड़की तू चिक्कन भय हऊ, तू तो मांगे आवत हऊ हमरे खिया। ए बहिनी, हम तो हारे गारे चली जाई थी, तू तो रोज दूसरे तीसरे दिन पहुंची रहा। देखा चटकीला बहिनी, चोरी तो चाहे तू एक दिन करा, आ चाहे रोज रोज करा, नौवा तो चट्टिन होइन जाए। हाँ जिज्जी, एकदम सही कही। भागा बहिनी, एनन खड़े खड़े टाइम पास करिहे, तबले चलत हई बहिनी, हम एक झप्पा तूर के खाबई करब। पक्का पक्का फरनवा जामुन देख के बहिनी मुँह में आँखी पानी आई गवा। हाँ, पाई गया, पाई गया, पाई गया। पूरा झपवई तूरी दी का? अरे हे, कवन कवन हुआ हमारा जमुनिया के तारा? कवन आ हमार जमुनिया तूरत बाय? रह जा, रुकी रहा, तोहरे सब जनी आवत है, आवत है, जामुन खवाई थी हम। ओ देखा, रखाए है हम जामुन बेचे के ताईं, ये सब जनी हमार जामुन हिलाई लेती हैं। खड़ी रहा, आवत है। अरे मोरी माई हो, भाग दखिनाही भाग, ए चटकिलिया भाग, अरे ललकी भाग, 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 जेकर जमुनिया के पेड़वा हुए आवत बाटे। अहि रे मोरी मैया, अब का हुए जिज्जी? अरे मोरी माई, हम तो भुलाइन गए रहन जिज्जी, ई पेड़वा जगन्नाथ का हुआ, जगन्नाथ का। उनका बाबू बहुत चिरकुटिया मनई है, इतना जामुन फरी बा, लेकिन एक जामुन केहू खाई नाई देते। मंडी लेके जाते मंडी। भवानी परे जाए बहिनी, जमुनी का लाला पारा बा। पहिले जमाना में रहत रहा, चाहे जेकरे पेड़ में चाहे जेतना जामुन हिलावा खा। आ हियाँ अब बेचे वाले मंडी पहुँचावत हैं जमुनिया। अरे का करबू बहिनी, जब केहू ना तूरे देत, का जबरदस्ती तोड़ लेबू? भागा, भागा, ना बुढ़वा आवत बाबा, दू चार सोटा लगाए तबे भगबू। रुकी रहा, रुकी, कहाँ भागे हयू? आवा खवाई जामुन तोहरे सब जनी का। वह देखा दादा, 2 मिनट की ताई डुअल लिकाव गयन पेड़ एक तरे से, सब जनी आके पहुँच गई। भागिन जाओ ना, जवन जवन सोटा मारब ना, खाई लेबू जामुन। क्या बुढ़ऊ टुढ़ऊ तोहर बुढ़ापा सफल हुए, इतनी जामुन फरी बा पेड़े में, तोहरे लाला परा बा, जमुनियो ना खाई दिया था। हे जीजी, हे जीजी हो, वहरिया खूब पेड़ देखात बा जमुनी के। आवा वहरिया चला जाए। हाँ, हाँ, ललका बहिनी, वही वरिया चला। वहरी केहू रखावत खावत नाय, चाहे जैसे हिलावा खा। तो वही वरिया चली हो तू बहिनी, का करे यहरिया आवे लागियो? हम जानत होई बुढ़ऊ रखावत है जामुन, तो यहरी आइन न होई। अब्बे त आज हमार जामुन मार लइगे होती सब जनी। पिछली साल अक्को जामुन बची नाय रही, कुल हिला हिला एकदम फूंक दे रही। वो देखा भैया जी, एकर पिसान ओकर भौरिन नाय, तब की कुल जामुन हिला हिला खाई ले रही, हमार बुढ़िया सिरका ना बनाए पाई रही। यहाँ बहिनी, जेकर पेड़ ओकर हिस्सा ही नाय। अरे वाह जीजी, मस्त जामुन फरी बा, एकदम घप्पा ही घप्पा, झप्पा ही झप्पा। और जवन बड़ी बड़ी फरनवा जामुन बा जीजी, एक जामुन में तो पूरा मुँह भरी जाए। यही कहत है ललकी, बहु नीक नीक जामुन पाकी बा यहाँ त, एकदम देखिन के रलिया टपकाई। अरे तो जीजी, देर का किहे हयू, चला चढ़ जा दन्न से और जाके हिलाई दिया। फिर चटकिलिया हम इनका कही से, हम इतनी मोटी हई बहिनी, जवनी डारी चढ़ जाबे डरिए दरक के गिर जाए। परुइया चढ़ के हिलाए रही, अब की डरिए टूटी जाए। हम पेड़े पे चढ़ी नाय पाई जीजी, नाय तुमसे कही थी ना, जानी कि नाय। ए जीजी, डेरा ना, चढ़ जा, चढ़े में कौनो दिक्कत ही नाय ना। अब गिरबो करबू जीजी ना, तो हमरे सब लुआ की लियबै तीन तीन जनी है। हाँ, और का जीजी, एक आध जनी होई तब्बो कौन दिक्कत होत है, अब लेकिन जब तीन तीन जनी होई तो कौन दिक्कत होई? जा, जा, चढ़ जा जीजी। अरे तो सीढ़ी उढ़ी कुछ लाइन नाहीं है, तो कैसे चढ़ी? हे, चला तीनों जनी तर उपरिया बैठी जाई, अपने सबके ऊपर चढ़ के जीजी चढ़ जाए पेड़वा। तो चटकीला जीजी तू ही नीचे बैठा। हे भगवान, इन्हन तो हमरे चूना लगाई दई है। हाँ, हाँ, चटकीला जीजी, तू ही सहजोरी है ज्यादा, हमरे सब तो कमजोरी है। नीचे बैठ जाब तो दबाइन जाबे। अब जामुन खाए के बाद कुछ ना कुछ कष्ट करइन का परे। आवा ललका, अब हमरे ऊपर तू बैठा। आवा दखिनहा, अब तू आवा। बड़की जीजी आवा, आवा, सीढ़ी लाग गए, आवा चढ़ा हाली हाली। देखा बहिनी, मजबूते खड़ी रहू तीनों जनी, ना पता लगे हमरे चढ़ते भर में बाहर आई पर हम चटाई। अरे नाही जीजी, अपनी कमजोर समझ रहे है, आवा चढ़ा जीजी। ए जीजी जल्दी करा, दोनों जनी लदी हईन, हमार सेखी निकरी आवत बे। चढ़ी जीजी, चढ़ियो? हाँ, हाँ, चढ़ी गन दखिनही, चढ़ी गन। अरे जीजी, जमुनिया भेटान कि ना? या ललकी जमुनिन, जामुन, जमुनिन, जामुन, एकदम हमरे मुड़वा के लगा झप्पा झप्पा लटकी। तुर तू ना जीजी, हाली हाली तुर तुर गिरावा। या निहुरा निहुरा हमार करिहा पिराए लाग। ए बड़की जीजी, एक काम करा जीजी, जमुनिया के पेड़वा चढ़ जा जीजी, नाहीं तो करिहइया टूट के दुआना होई जाए अब्बे हमार, बहुत गंभीर है दादा। अरे ललका जीजी, तुहे कवन कष्ट, सारा कष्ट तो हम झेलत है जीजी, पूरा बोझवा। तू तो जीजी के बोझ ढोवत हऊ, हम तो जीजी का तोहरे दोनों जनी ढोवत है। ए बहिनी, तोहरे सब जनी का आपन आपन बहुत चिंता बा, तंची हमरे बारे में सोच लिया, हम तो तोहरे तीनों जनी के भार ढोवत है। जीजी से कह दिया तिनची जल्दी जल्दी जमुनिया हिलावे और जल्दी उतरे, नाहीं अब्बे हम गिर जाबे। ए बड़की जीजी, चढ़ जा तू जमुनी के पेड़े पर, नाहीं गिर जइहे ना तब चटाई जाबू। ले बहिनी, हम चढ़ गए पेड़े पर, अब तू सब जनी चला बीना। ए जीजी, हे, हे, हे जीजी, यहरिया, यहरिया जीजी, बहुत बढ़िया, बढ़िया जामुन बा, यही बढ़िया हिलावा। हाँ जीजी, हाँ, हम तो कहत हई जीजी, पकड़ के डरिया हिलाई दिया तू, कुल भरभरा गिर जात। ये जीजी, हे, यहरिया बहुत बड़ी बड़ी बाटे। ए जीजी, यह हिलाई दिया, यह वाली हम बीनब। अरे रह जा बहिनी, हिलावत हई, तोहरे सब जनी हमका कंफ्यूज कई देबू। अब्बे हम बढ़िया बढ़िया जामुन देख के हिलाउब, बस तोहरे सब जनी बीने रहा। हाँ, हाँ जीजी, हिलावा, हिलावा, हमरे सब बीना। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए। चला फरे नवा जामुन हिलाई लिया जाए। चला फरे नवा जामुन हिलाई लिया जाए। खाई खाई सेहत बनाई लिया जाए। चला फरे नवा के जामुन हिलाई लिया जाए। गारी गारी सिरका बनाई लिया जाए। चला फरे नवा के जामुन हिलाई लिया जाए। अच्छा ए बहिनी, हम चढ़ के हिलावत हई, तंची हमरे टोकरे में बीन बीन भरे जाए, ना अपने न भर लिए जा। ए जीजी, तू चिंता ना करा, देखत हऊ, तोहरे टोकरी में भरत हई। हाँ, हाँ, देखत हई, आपन आपन मुचा मुच भरे हऊ तू सब जनी, हमरे में थोड़ी के बाय। त जीजी, हिलावा जमुनिया, तोहरे में भर दी फुला फुल। हाँ, हम हिलावत हई, हमरे में भरा। चलत हई अपनी ताई है बड़की बड़की तूरब। अरे कवन यार रे हमार जमुनिया हिलाई लियत बाय? अरे मोरी माई हो, अरे चटकीला जीजी, जेकर जमुनिया हुए आवत बा डंडा लइके। अरे मोरी बहिनिया बा का होए, अरे होए का चटकीला जीजी, चला खसका, नाहीं बे बहुत मार पड़े। एकरे पहिले कि पेड़े का मालिक आके पहुँचे, भाग लिया, भाग लिया चटकीला जीजी। अरे बहिनी अगवा तुही हऊ, तुही नाहीं चलती हाली हाली। अरे रुकी रहा, रुकी रहा, कहाँ भाग हयू? कहाँ भाग के जाती हऊ तीनों जन? रुकी रहा, जामुन खवाई दी तोहरे सब जनी का हो। देखा भैया, इतनी बढ़िया बढ़िया जामुन फरी बा, कुल रखाए हई, आ ये सब जनी आए के हिलावै दिया है जामुन हमार। ए मोरी माई, अब का होए? हम तो फंस गयन। देखा ललकी दखिनाई, चटकीलिया भतार काटी तीनों भाग गए हैं हमका छोड़ के। अरे मोरे माई हो, इन्हन तो गजब हमका फंसाई दी। भला कहा बहिनी, बुढ़वा पहिले हमका देखे नाई ना। डर के मारे बहिनी हमार हाथ गोड़ कांपत बा, कहूँ गिरी ना जाई। ए भागा चटकीला जीजी, जल्दी करा, जल्दी करा। ना बुढ़वा पकड़ ले देबे बाऊ मारे। आज त भाग लिहू तीनों जनी, फिर कहीं हवाई गऊ ना, तब मुंगरा धरे रहबो, मुंगरा से कूटब। अरे मोरे मैया, अरे मोरे बप्पा, अरे दादा रे, हथवा गोड़वा कांपत बा, लागत बा बहिनी अब गिर जाबे। अरे दादा रे, डर के मारे हालत खराब होई गई बा। अरे मोरे बहिनी, अरे सरकेन, सरकेन, गिरेन। अरे बप्पा रे बप्पा, मियन सरदरवा त ऊपर आई चढ़ी बा। रह जा मोटकऊ, अब सबका छोड़ के तोहरे आज पिटैया कर। अरे मोरे माई रे, अरे बाबा, गजब फंसाई के भाग लीन तीनों मिली। आवा, आवा, खा ले आवा, तब तोहार बता। अरे मोरे माई हो माई रे। बहिनी, बुढ़ऊ तो जवन भगाई भाग गया है। चला बहिनी, कहूँ तो हमार मोटापा कामे आवा। लेकिन आज हम जान गयन बहिनी कि ललकी, दखिनाही और चटकिलिया बहुत धोखेबाज मेहरारू हैं। हमका मुसीबत में छोड़ के भागी रही तीनों जनी। आ देखत हऊ बहिनी, अपना तीनों जनी बड़की बड़की टोकरी में ढेर ढेर जामुन भरे हैं, हमरे में केतनी भरे हैं। चला ठीक बा बहिनी, कहा बा ना, संतोषम परम धनम। हमें संतोष बा बहिनी, जवन पाए है वही में। ले चलत है, यही एतने बनाइ लिया जामुन। आ एनहन भतार काटिन लइके जाती हैं ढेर ढेर, राम करे कुल के जामुन में कीड़ा पड़ी जाए। हाँ। Oh, no, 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 no.